ए मंगरू यार, उठा, उठबे। ई बतावा, कस बेहोश भा रहा? पहले ई बतावा, कई घंटा बेहोश रहे? यार, पूछा जिन यार, कम से कम 2 से 4 घंटा बेहोश रहे। 2 से 4 घंटा? और को? ओकर मतलब 2, 400 रुपया। माँ, 400 रुपया देता। इनका देखा, झूठे बेहोश होके मतलब 400 रुपये बनाए हैं ना पाए। अच्छा यार। चली देखी हमार एको पेड़ काटे लाए भएन कि नाहीं। इन्हन देखी। नाहीं, इन्हन तो नाहीं काटे लाए भएन। ओकर देखी क्या? अबे इहे उतना काटे लाए नाहीं है। ई वाला काटे लाए भा। अब चली पहले हम लकड़हारा के बुलाए के लेके आई, तब एका कटाई। यही लगते जाई, तुरंत काम करी। जल्दी से चली, मंगरू लकड़हारा खिए, उनका बुला के ले चली, पेड़ आपे कटाई। मंगरू, कहाँ बाटे हो? पेड़ कटवावे के रहा यार। मंगरू, अउते है, पता न कहाँ रहियन। मंगरुआ रे। का हो के सबे सबेरे फाड़ पड़े मूड़ी पे? सोवत रहे का? हाँ यार। तबे सबेर देखाते बे तोका। चल, हमार पेड़ काटे के बैठी है। कहाँ बा? चलबे तब तो काटब, जा आरी उरी लेके आवा। ठीक है, लेके आते हैं अबे। 2 बजे तो बस सोए के उठन, सबेर देखात बा। चला। चला जल्दी से। चला आओ जल्दी से। चला अब जा, समय ना पहुँचे वाला ही। चला जल्दी जल्दी। आवा जल्दी से। कहाँ पेड़वा, कहाँ बता है? यही है। अच्छा, यही ताही पेड़वा है? हाँ, ये काटे के बा। अच्छा, अच्छा ही बतावा। हाँ। पर घंटा कै रुपये देबे? देखे भैया, हम 1 घंटा के 100 रुपये दे पाओ, बस ज्यादा ना है। चला ठीक है, 100 रुपये बहुत बा। कान खोल के एक बात सुन ला हमारे। हाँ, बोला। हम पेड़ चाहे जैसे काटब, बीच में टांग जिन लड़ावे लागे। ठीक है, आप काटे, हम कुछ ना बोलब। ठीक है तो। अब चलते ही पतली से काटब, पर घंटा 100 रुपये तो हवे के है। पतली से काटब, पेड़ कम से कम 5-6 घंटा बाद कटे, हमार दिहाड़ी 600-700 रुपये बन जाए करीब। वो ठीक फायदा हमारे है। आओ काटे शुरू करी। ई कब्बे से पेड़वा काटत बा, कि हमार पेड़वा रच्चो कटत जनाते ही नहीं है, न हिलते ही बा ऊपर से, देखी तो। एकदम लंठ लकड़हारा है का? का भा? दाढ़ी बनवाले पत्ती से काटत है, कटे हमार पेड़वा? हाय, पेड़ कटे या ना कटे, हमसे मतलब नाहीं ने। पर घंटा के पैसे तो पाउब हम। सही से काटा, पैसो देबो न करब भाई हम। पैसो देबो न करब। हमार आरी कहाँ बे? तोहरे गड़िया में बा। अरे हाँ यार, पतली के धर ले लेते हैं जिसको। सही से काटा। काटा था ऐसे ऐसे। हम कब्बे से पेड़वा काटत ही, कस कटत नाहीं ने। का बे, न पगली है का, उल्टी आरी से काटत है ते? काटे पेड़वा कि नहीं? काटे को सही से काटा। यह लखा सारे की, हम सोच रहे उल्टी आरी से काटब, 2-3 घंटा ले काटब, 200-300 रुपये में बन जाए। गो जानी के। अब कौन दिमाग लगाई, कौन दिमाग लगाई, कौन? हाँ, एक दिमाग है। अब बेहोश हो जाए 2-3 घंटा, ओकर 200-300 रुपये बन जाए बड़े आराम से। अरे मंगरू, का भा तोका यार? हे मंगरू, हे का भा यार, तू पेड़ काटत है, कस गिर पड़े? रुको, हम पानी लेके आवत है, रुको यार। देखियो गा का? हाँ गा, चला गा। नहीं, नहीं, आवत बा, आवत बा, आवत बा। यार, पहले इनके ऊपर पानी डाली, मंगरू के ऊपर, तब उठे जल्दी से। हे मंगरू यार, उठा, उठबे। ई बतावा, कस बेहोश भा रहा है? पहले ई बतावा, कई घंटा बेहोश रहे? यार, पूछा जिन यार, कम से कम 2 से 4 घंटा बेहोश रहे। 2 से 4 घंटा? और को? ओकर मतलब 400 रुपये। मार 400 रुपये देता। इनका देखा, झूठे बेहोश होके मतलब 400 रुपये बनाए हैं ना पाए। अच्छा यार, जितना देर बेहोश रहे, उतना तो पैसो दे देते हैं। ये भाई जी ना माफ कइयो कंटाप तोहका। हम जानी सही से बेहोश होके रहे, हमका डरवा रहे। नखरा के पैसे बनवाता ना पाए। हम सोची नखरा के लिए हमें पैसे बन जाए हमारी दिहाड़ी के। एकदम लंठ लकड़हारा है तू। भाग यहीं जल्दी से, हम आप खुद काट ले। बता रहे पर घंटा 100 रुपये खाते हैं, 3-4 घंटा इतने फालतू बेहोश हो गए। बेहोश होत हम का करी? जा भाग, एको रुपया नहीं दे, भाग यहीं से। ये इनका देख, भाग। एकदम पगला ये है क्या ये? बतावा, ये पैसे बनवाता है तो देर हम सोची का होई कि बतावा, गए दौड़ पानी लेके आए। अब झूठे बेहोश भा रहन है, अब इनका पैसे दी। हम बोलो कि हम दूसरे से कटा ले, चली हम आऊ घरे, अब भियाने कटाउब एका। अब चली हम आऊ।